देख ला बढ़िया से, देख ले जा, का करे बैठा है, हाँ? देख ला बढ़िया से, करे हे पागल सारे। बताइ दे तई के कहिए से कहत है ना, हमरे घरे से तई चला जो आपन ई सड़ुआइन लियाइ के। अगर हमरे बेटवा के तई साढ़ू भाई न होते, तई के जूता से मारित, बताइ देते हम तई के। चल निकल एके लियाइ के। तो ना आए के दिन भर मोबाइल देखबा, गुटखा खाए खाए थूकबा, हमार सारे घर दुआर कुल खराब कइ ना आवत है। तोहन के घर दुआर ना है? हैं? बताओ। का भचर भचर बोलत है? ये देखे, बताइ दे, हमरे घर, हमरे दुआर और हमरे का दे का हमार ना घर? हाँ? हमार घर ना है। तोर घर? लेकिन एक सेकंड। अच्छा, एकर मतलब तो यही है। और एक चीज बताई, हमें तो लागत अब धीरे धीरे ना कि तोर ऐसे सेटिंग है, तई सारे आपन मेहरारू वहाँ छोड़ के अपने सड़ुआइनी किहाँ, आपन बिना बियाहे सड़ुआइन लेके आई है यहाँ हमरी किहाँ मजा मारे। हाँ? बात तो सही है। हाँ, मजा मारे। मजा मारे। हाँ। मजा मारे नहीं? का मजा मारे? देखा तब। मोबाइल चलावे थे कि मजा मारे? मोबाइलिया में घोप घोप वाला जवन ई देखत रहा, हम नहीं देखत रहे का? हाँ? ए, एहरिया मुँह कर। तोन्हन के धीरे धीरे रासलीला हम्मे समझ में आवता। तुरंत यहाँ कैसन रासलीला हो? हाँ? कैसन रासलीला? रासलीला? जवन यहाँ का कहिए तो देखत है दुनो जने, जहाँ देखत है। ऐसे जवन कन्हो कन्हो हथवा धरे रहत तोहरे। ऐसे, ऐसे कन्हो पे रखी। तोहे ना जरूरी है हमरे कन्हो पर रखे, ठीक है? नाहीं पता बा का जीजा सड़ुआइन में मजाक होत है, लेकिन हम मजाक नाहीं करी। हाँ। जाना ना, जीजा सड़ुआइन में आधा पद होत है। हाँ, सारे हमें तोहरे ऊपर पहिले ही शक रहत है, सारे सबसे बड़ा छिनरा आदमी तई है, समझे? तुरंत एक काम कर, यहाँ तुरंत लिया के आज के आज निकल, निकल तुरंत। और हे, अपने बहिनी के कहि दे, तोर बोरिया बिस्तरा समेटवावे और तै तुरंत निकल यहाँ से, और तोहन दुनो मिले। ना जाबे। ना जाबे? नहीं। काहे ना जाबी रे? ना जाबे, ही रहब। ऐसा ना जाए। हाँ। हमार घर है। तोहार घर है? हाँ। हाँ, बतावत है इनकी मौसी के लिए। मोबाइल, मोबाइल चला, मोबाइल, मोबाइल मोबाइल चलावत, चलावत जा, तोहे सबके हम बतावत है ना। बाप रे बाप, दिन दिहाड़े इन्हन बतावा, ई कांड करत है। हाँ, आउ देखा, ऐसे रखा। अरे राम रे राम। सारे, तै की अगर ई कांड करे होय तो तै हमरे घरे चला जाए। हम रुक, बोला के लेके आवत है। कहाँ गए रे हे पतोहिया? पतोहिया! ए जीजा, ए जीजा, हो देखा का बुढ़वा बुलावे है। जा, जा, बुला दे। साढ़ू घर यानी हमार घर। हमरे घर बोलियो न, जा दे। बहुत होता है। आवा दे। आवा, चला हमने देखी, देखा छा दुनियादारी। आवत है ये सब रंग रलिया आई हन मचावे। ए बच्ची, ए टमाटर बच्ची। हाँ, हाँ। हमरे पतोहिया कतौ देखे हैं? पतोह तोहार इहे कोई गई है जंगलवा में। एक मिनट हेरिया, हाँ। जंगल ओरी गई है? जंगल ओरी हम जात देखे न, कब गए, कब पता अरे मौसी के लिलगा ले जाए, एनहन जय मिला है। 2 घंटा हो गए। 2 घंटा? अब तब से आए ना बा। हमें पता है, जैसे एकर एक बहिन हुआ अपने जीजा के लिया काहे कि यहाँ रंग रलिया मनावत है, वैसे उहउ कतौ गए होए, उहे करे। जाने? का भे? हैं? कौन बात हो का? कौनो बात ना है, जौन वही ना एक आई हुए एकर जीजवा, एकर बहिनिया के लिया छोटकी के, ओन्हन दुनो मिला एकदम इतना ज्यादा सटा पटा चलत है कि एकदम उ राखित ना बा करो। हमहू कब धीरे धीरे लागत, काहे से देखत है एकदम ऐसे चपक के बैठ के ऐसे मोबाइल ऐसे देखत रहे। और सब एक बात बताई? हाँ, बता। उ जवन सार है ना, हाँ। पता न सार कहाँ से पीछे पड़ा बा ओकरे। ओकरे चक्कर में हम रहे। अबे साले। उ ना, जे बार सार इहर जाए, ओकरे पीछे पीछे कई बार जाए। उ हमें ना ले पावत रहा। एक बार मड़ई पे घोप घोप करत हम देख लिए, लेकिन तब एक हमार मन फाट गया कि अरे, ई गुजरी हमारे सामने पटे में आती है। हे भगवान, बतावा, हमरे घरे सरवा रंडाना खुला है, का सरवा कवाई लेके आई है, तहूँ सारे पीछे पड़ा रहे। और तो अपने आँखी से देख रहे। कक्का एक नंबर माल है। लड़का कहीं ना कक्का। अबे साले। हथवा कहाँ डालत है, पागल सारे? उ सार ऐसे जैसे कक्का उ बताई कैसे कैसे करत रहा। कैसे करत रहा? आँख मुना। कक्का, आँख मुना बताई। कक्का, आँख मुना। हट सारे धीते। कक्का। पागल सारे कक्का, कक्का करे है। यह सरवा को। का? अच्छा, ये बताओ, हमार पतोहिया कहाँ गई? एकर मतलब सरवा यह सारी ही कांड करत रहत है, आँखी से देख रहे ना अपने। ओकर बहनोइयो कहाँ? अरे, उ लइकवा खटियवा पर मोबाइल ऐसे, ऐसे ही देखा था। का पता सार ओरे कोरी गए होता। नाही, अबहीं हम देख के आए, हम पतोहिया के अपने हेरे गए, जात हई। अच्छा, तै अपन हौदी काथ ले, हम जाई देखी थे कहाँ गए। कक्का, कमवा हमार बनवाई ओसे। कौन कमवा? वही से। कैसे? सारा, ओसे का बियाह करबा? उ तो खुदे वो जीजा के साथे फंसी हो गई। पागल सारे। ए कक्का, ए कक्का। चुप सारे नहीं तो। ए पतोहियो। जा, तुझमें तो एक कौन फंसी है? कहाँ गए पतोहिया? यहाँ और का भो बाबू? तो यही का करत रहे पेड़वा के पिछवा? यहाँ? हाँ। का बताई बाबू, सड़ोनिया हमके धोखा दे दे। सड़ुआइनिया धोखा दे दे, सौरी टोपी टोपा सारे तोर उतरे कौदाई। और तै ये जंगलवा में का करत है, सारे घरे रहे चाहिए। और भौजी तोर कहाँ गई रे? भौजी, भौजी उधरे वही है, लेकिन सड़ोनिया उ ले चला गवा। चला ना आए, वहाँ दुआरे है। और तै यही का करते? एक काम कर, हम हेर जा, करे उ टमाटरा कहे से भौजी तोर हेरे गई है। हाँ। चल हम हेर के लेके आई। आओ चल साथी आओ। पतोहिया। A few moments later. मकलुआ, इ त सरवा हम हेरे गए पतोहिया के, मकलुआ सरवा हेराइ गए। ए मकलुआ। हाँ बाबू। करे सारे तै ऊपर का करत है रे? यहाँ अंडा बीने थे। का? का? पेड़ काटत थी, पेड़। अरे सरवा, गुजरा कह तू। बाबू हटिया, हटिया, गिर गया, एको डर गया मैं, ई दब गया। तै कैसन है, कैसन टंगारी कहाँ से लेके आएगी, कैसन डार काटत है रे? ई भौजी देन टंगारी काटे बिन। करे हम तोरे भौजी क हेरत है, कहाँ तोर भौजी कहाँ मिल गई? एक के थोड़ी ना भौजी बहिन, हमारे तो 10 ठे भौजी बहिन। अरे सरऊ, तू आवा पहले, तू आवा, तोहे तो सरऊ मारब हम कहियो जूता। ए बाऊ, ए बाऊ। हाँ? भौजी ना दिखान, हमार मलवा दिखान कि ना दिखान? अरे सरऊ, ई नालायक सारे, उतर, उतर के सारे नीचे उतर, उतर। चलो बाऊ, आवत है। हाँ, आव, आज तो नन के हम खबर लेते, कुल सारे नालायक और कुल मेहररुओ नालायक होई गइन का। मलवा रे। सरवा में जानते हो, इधर देखा वहाँ शेर दिखाई, शेर। जानू, और चला जंगल में मंगल हो जाए। देखा था बुढ़वा पीछे पड़ा बा, देखा चकर पकड़ देखा था। हम सरवा को पतोहिया देखा ना। खेरे आए नहीं है। करे, तो नन तब वही घरवा रहे ना? हमने कत्तो रो, तोहसे का मतलब? अरे सारे हम कुल्ला पेशाब करे ना जाबे। एक लिया के जाबे का तै? डेरात रहे, शेर ही निकल जाए तब कुल्ला करे यार। शेर निकल जाए, अरे राम रे राम। जंगले में तू सब आई है शेर देखे, हाँ? और का कही जाते, हम घरे से अबहीं जंगले में पहुँचे ना, हेरे ही आए हैं हम ओके, तब से तो धन यहाँ आए के मिल गए। तू तो हमने के पीछे एकदम हाथ धोए के ना, एकदम नहाए धोए के पड़ गया है। का कही एकदम हम तो, चल यार, उठा यहाँ से, चला, चल, इनका तो एक बात बताई तै के बच्ची। हाँ, बतावा। हाँ, लुंगिया दई का हमार, लुंगिया लेके जो आराम से चला जा जंगलवा में ना, आराम से। अरे का बता, हमने कुछ करी, तू तो हमने पीछे एकदम हाथ धोए के पड़ गया है। का कही हम तो एकदम भगवान। कुछ ना करे रे, डर लगत रहा, यही में से निकल यही में शेर दिखावा रे, शेर। हाँ, तो शेर देखाए आए रहू तो शेर तोहई छोड़े का एम्मा से आई जाए अगर ते, हाँ? शेर छोड़े तोहई हो? भाग जा। एक मिनट, तै का खात है रे? अरे राम रे राम, इन्हन दोहरा खात हेन। अरे बाप रे बाप, अबहीं तक तो हम सोचे ऐसे पटी है, दोहरा, दोहरा खात है। एक काम कर, ले तनी अपने माई के फोन लगावत है, ले। माई ना मोबाइल चलावे, ना चलावे, माई मोबाइल ना चलावे। अब हाँ हम हेरत हई, देखी एकरी मौसी के लिलगा ले जाई, कहाँ गई पतोहिया, मतलब तोर बहिनी। अब हाँ हम उन्हें बतावत हई। अब तो हाँ, चल ले, चल ले, चल, चल ले, चल ले उठ के यहाँ से। जब रहता पीछे पीछे कचर कचर करके चल रही, चल ले। एकरी मौसी के लिलगा ले जाई, तो जहाँ जाए नन, ऐसन सरवा को पीछे पड़ा है दोनों की, आज रात में लागत इन्हन के कांडव होई जाए। अरे, त हमहू उहई है, हमहू इनके सबके पीछे आज रखवरिये में रहब, सूतब न। पहिले पतोहिया कहाँ चली गई, नाई देखाता। पतोहिया! अब जंगले में नाई, अब हमें लागत हमहू घरे जाए के पड़े अब। पतोहिया! अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। ए, रुक। अरे, तनहन तो अबहीं जंगलवा में रहे ना? तू ही तो राजू एकदम हमने के दोरे, हाँ, पीछे एकदम पड़ गया है, जंगले में उठा दे, फिर यहाँ आए, यहाँ फिर घर आओ तो, हगहू जा, मुतहू जा, तो पीछे पीछे देखा थन खाली। मतलब तैके हगावे मुतावे बिना इहे हो का रे? हैं? डर लगा था ना, इतना बड़ा जंगल रखे है घरे में। हाँ, सही कहा था, डर लागत है, एके लइके जात हऊ तब ना डर लागत है। कैसे लागे डर, हम हई ना? तै हगइबे मुतइबे एके, हैं? त अच्छा, केहू ना बा त हम ना करा सकीत? एकर तोर दीदी कहाँ गई रे? दीदी नाई बना तबे ना। ओके कब्बे से हम खोजत हई, त खोजत खोजत पहुँचे जंगले में, त उहाँ तै निकल गई। इहाँ देखत हई, त इहाँ निकलत हई। का रे, तोहन आदमी ओदमी है कि कौनो मिस्टर इंडिया घड़ी, जहाँ देखा तहाँ सारे निकल जाते तोहन, आय? हमने आदमी है, लेकिन तू हमने के पीछे पड़ा है। तू मिस्टर इंडिया हो जा, जब मन करता अब यहाँ भूख से चला आवत है, भूख से जात है, भूख से आवत है। एक काम कर बच्ची ना, अब इही लागे तैके सीधा सही सलामत कहत है, एके तै लिया के चला जो, तै अपने घरे रह। तू चला जाता 4-6 घंटा बदे वहाँ दे मार्केट ठीक रहा था। 4-6 घंटा। घरे से निकल जाए अब, तब बढ़िया है। 4-6 घंटा बिना अगर निकल जाई, तोहन के गर्मी ताकि तोहन के शांत हो जाए ना, यही सोचत है तोहन। हाँ, बहुत गर्मी बा, देखा ना निकलत बा, गर्मी देखा। तो अपने घरे चला जो, अपने घरे जो, नहीं तो ना चला जो, नदी हउवे, नदी में जाए के नहाए के दू डुबकी मार लेबे ना, तो कुल ठंडा हो जाए गर्मी। हे भगवान, के कहे, तोहके तो समझाऊ बहुत बड़ा गुनाह बा। ई गुनाह अगर ना सहइ के होय, तो अपने घरे बोरिया बिस्तरा उठाओ, निकल ले, समझे? ले जा। हम तोहरे घरे है? और केकरे घरे है? अपने साढ़ू घरे है। साढ़ू घर तो केकर घर भरे, हमारे घर, हमारे घर पर है साढ़ू घर, मतलब हमार घर। उनकी मौसी के लिलगा ले जाए, वो जवन आदर बम्बई जाए के दिखावत है ना, साढ़ू भाई के अपने घरे बुलाए के, हम बतावत है और नहीं, यहाँ छिनर पर न चला, बता देत है हम तो। अरे साढ़ू छुए छानब ना। का छिनर पर करती? का छिनर पर करती? चल, जात हूँ लियाए के जंगले में, जब देखा घरे में घुसुर जात हो, जब देखा काने बैठा के यहाँ बतियावत हो खटिया पे। अरे यार, साढ़ू साढ़ू करावत हो तन, साढ़ू चुअत से उनका छाऊ ना, छावे आयल बा उनका चुअत था। हाँ, कौनो दुख तकलीफ तो आए ना। कौनो जरूरी ना छावे, हम छाए चुका है, वो बुजरव का वहाँ बैठा है मुंबई से, वो नहीं देखत हन चुअत हो का होता। हम तोहन के आज देख ले, तोहन के का? का देख ले? जवन तू ढेर गरमान हऊ ना। का देखा था तू? हाँ? छोड़, छोड़। अब हाँ ढेर जवन गरमान हऊ ना, निहुराई ठंडवाई दे, बताई देत हई हम। मोर सर के भाग चले। मार के भाग जाबू तू? हाँ? तुरंत तोहन निकल लेत है कि हम कुछ करी, हैं? का करबा? हमारे साढ़ू घर है, हम ना जाब, कहीं चल ले। का भो बाबू? हाँ, तै सही टाइम पे आई गई। हाँ, एक काम कर बच्ची, अब तैके तोर ड्यूटी एक लगावत है हम। हाँ, ड्यूटी लगा ले, ड्यूटी। तै एन्हन के पीछे रहे, एन्हन कांड कहीं ना पावे दे, एन्हन ढेर गर्मी आई गए हैं जाने। तोने कांड मत करे, खाली हम और बाबू करब। अरे थारू तो हम तोहे कांड करे बिना बुलाए, का करे साथे? ड्यूटी रखे बिन। हाँ, खाली देखे एन्हन के। हम जाते पतोहिया खेरत है, देखी ऊ कतौ कहाँ कांड न करत होय। ठीक बा। हाँ, ठीक है। का देखे? इनके लगभग छान देबे। ई का देखे? तै चाहे जवन कर, ड्यूटी तै देखत रहे, हम जात है ना पतोहिया खेरे। हाँ, ठीक बा, ठीक बा, हेरा। पकड़ के मारे, ई पकड़ के मारे। पतोहिया कहाँ चली गई आखिर? हे? का? कहाँ तै हरिया भागा जात है रे? ऊ घरे, वहर कोरी, जात रहे घरे हम। पतोहिया के हमरे देखे कतौ का? पतोहिया तोहार? हाँ। गई बजारे। बजारे? हाँ। सारे हमसे झूठ बोलत है, एक दाईं कहे जंगले ओरी गई, जंगले हेर के आए, ना मिली, घर दुआर पूरा हेर आए, तब भाई कहते बजारे गई। तो क्या चूतिया दिखाते का हम? हम चूतिया दिखाते जो हम चूतिया दिखाते ही? हम चूतिया दिखाते ही। वहाँ हौदी साफ करते, जब तू हर गया है, तब वो इधर से आए हैं। आए हैं, उ गजोधरा के गाड़ी पे जब चपक के, जब ऐसे चपक के जब बैठ के गए। अच्छा, एकर मतलब जब हम ओहर गए जंगले ओरी, तब इहर घूम के आई है ना? इहर से आए, तू इहर गए, किधर गए? उ इहर से आए हैं। हे भगवान, इन्हन तो पगलवा गई है। ओकर एक बहिन आई हो, जहाँ नाई तहाँ घुसुरी रहत लेके ओके, और उ अपना उड़ी रहत गजोधरा के लेके। कुछ करत रही का खराबी? करे गया रही, हमें का पता, लेकिन ड्यूटी लगाए के आए हम कलुआ के। अब वो ओकरे पीछे पीछे उ रहे। घरा में गया, देखा ना का का करे रही? नाही, हम तो बहरवा ही देखे, उन्हें घरा में से निकलत रहे। घर जा दिखा तू। अरे तो घरा में से निकलत रहे तब हम पहुँचे हैं। घरा में खटिया बिस्तरा लगा होए, अगर कोनो कांड भा होए तो। हाँ, तो सही कहा थे, लेकिन आज मकलुआ ड्यूटी लगाए है और हम घरे दुआरे में ड्यूटी देब। आज भाई सबके मकलुआ चूतिया, उन्होंने पार्ले बिस्कुट किया को कांड कैले। हमें जाए के पड़ी ना। मकलुआ बकचोद है, वो का करे था? ओके कुछ खिया दे, बस खात रहे, उन्हें काट के ले तू। तू देखते रह जा। हमें घरे जाए के पड़े। ठीक है, हम घर, हम हमहू आई? हाँ? हमहू आई? कब है? हमहू आई, देखी का करते लोग ने। चल, आज बाटी चोखा लगाई, ते हमरे घरे रुक, जाने? अरे! हाँ, आज तै रुक और ड्यूटी दे जाए, हम देखी कब कांड करत हैं। उ सार खाए, वो खाए? हाँ? वो खाए? नाही, ओके सारे के ललचाई, जौन जरा रहे, उहे बाटी दे देवा जाए, ठीक ना? तब तो सार को पेट भर जाबे करे। नाही, उहे ना देब, कुकुरे के दे देब, ओके ना देब। चल बच्ची, तई ड्यूटी करे, जाने? एकदम वो दुआरिये पे लगाई जाए। हाँ, चल, हाँ। चल, आओ ते चल।